भैया, जय राम। जय सिया राम भैया। जय। जय श्री राम। जय अवधी। आज भैया देखा, तीनों जने बाटी लाइव में। आज तक हम सबे भी लाइव आए, तीनों जने कहूँ ना रहत रहे, ये दुबे जी ना रहत रहे हमरे, ये दुबे जी थोड़ा दूर रहत हन, लेकिन आज मौका से बाटेन साथे न हूँ। और बहुत सारा बातचीत होए, आप सब फटाफट जुड़ जाए लाइव में। और जे जे भी भैया हमार सबके लाइव ई अवधी चैनल ऋषिकेश उपाध्याय न सब्सक्राइब किए हो, जाए जाए फटाफट सब लोग सब्सक्राइब करा भैया। और फिर यूट्यूब पे बहुत बढ़िया प्यार दुलार आप सबके मिला था। हमारा थोड़ा पीछे आप बैठे, क्या ठीक है, चल के। जय श्री राम। भैया सब लोग फटाफट जुड़ जाएं। हमारा फेसबुक चैनल ऋषिकेश उपाध्याय, जिस पे कि बहुत ही बढ़िया आप लोग प्यार दुलार दिए, कि जैसे उस पे आप लोग हम लोगों को आगे बढ़ा रहे हैं, आशीर्वाद अपना सपोर्ट दिखा रहे हैं, उसी तरह से भैया यूट्यूब पे भी थोड़ा आप लोग प्यार सपोर्ट दिखाएं। और दुबे भैया हमारे, देखिए राजेश दुबे जी, ये हमारे मुख्य कलाकार, और ये हमारे प्रमुख कलाकार अवधेश दुबे जी, ये दोनों जन एक ही गांव के हैं। और हम हैं अवध से, मतलब सुल्तानपुर फैजाबाद साइड से, और ये दोनों जन हैं भदोही साइड से। लेकिन ये है कि भैया अपन भाषा अवधी ये सब बहुत बढ़िया समझत है ना, बहुत बढ़िया बोलत है। तो दुबे महाराज कुछ कहे का है, आप सब बतिया ल, और हम थोड़ा दिन फिर से ज्वाइन हुई जावे, तब तक सबके आप ललकारे रहा। तो दुबे भैया के कुछ बोले। जय जय श्री राम भैया। पकड़ लो मोबाइल। बोलत रहा, बतलात रहा। आप लोगों को बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं मैं देता हूँ, दिल से आभार प्रकट करता हूँ कि आप लोग बहुत ध्यान देते हैं हम लोगों के ऊपर, हमारे चैनल पर। हमारे चैनल पर, ऋषिकेश उपाध्याय कॉमेडी चैनल पे आप लोगों का बहुत सारा प्यार और दुलार मिलता है हम लोगों को, इसलिए आपको सबको, सब परिवार को, पूरे क्षेत्रवासियों को, देश के नवयुवक, जितने सीनियर सिटीजन हैं, बच्चे हैं, सबको बहुत बहुत धन्यवाद हमारी तरफ से। हमारे दुबे जी, हमारे दोस्त इस समय गैस की किल्लत से बहुत परेशान हैं। हम लोगों को गैस की बहुत बड़ी किल्लत हो रही है यहाँ। आज बुक करो तो 25 दिन बाद, 20 दिन बाद डिस्ट्रीब्यूटर बताता है कि आज बुक किए हो तो 20 दिन बाद आपको मिलेगा। बताइए, ऐसी किल्लत में हम लोगों को बहुत परेशानियों का सामना करना पड़ रहा है। सज्जनों, थोड़ा आप लोग भी संघर्ष करिए। गांव में हो, वहाँ लकड़ी का दिक्कत तो है नहीं, वहाँ आदमी चूल्हे पे खाना बना के खा लेगा। चूल्हे का खाना तो स्वादिष्ट और लाभदायी भी होता है, मगर हम लोग शहर में रहते हैं तो हम लोगों के पास बहुत मजबूरियाँ हैं कि गैस के सिवा, इंडक्शन के सिवा कोई उपचार नहीं है, क्योंकि यहाँ बिल्डिंग में हम लोग बना नहीं पाते हैं चूल्हे पे खाना या लकड़ी की व्यवस्था कर नहीं सकते। प्यारे साथियों, अब दो चार शब्द हमारे राजेश दुबे जी से सुनिए, आप लोगों को कुछ जो है सलाह देंगे। कहो दुबे जी। हाँ। ई सुनत है पेट्रोल को बड़ी दिक्कत होई वाली बा। नहीं, देखिए, कुछ तो हौफा है, कुछ तो सच्चाई है, मगर अब जब सामने आएगा अपने तो देखेंगे। संकट का सामना करना हमारा आपका कर्तव्य है। और गैस वैस का पोजीशन चलता? गैस की तो वही बहुत मारा मारी चल रही है कि आज बुक कराओगे तो 15 दिन, 20 दिन बाद मिलेगा। अब पहले होता था कि कई दिन मिल जाता था, अब तो 25 दिन के बाद बुक कराएंगे आप, उसके फिर 20 दिन बाद मिलेगा, तो 2 महीना के लमसम आप 1.5 महीना के बाद ही गैस पाएंगे। अब ऐसन बा? बड़ी समस्या है मान्यवर, क्या किया जाए, संकट का सामना करना। तो मान लो जेकर सिंगल बाटला बा, ओके का होए? अब वही तो परेशानी है, लोग समझ नहीं पा रहे हैं क्या किया जाए, मगर सरकार की इसमें कोई गलती नहीं है। अब लोग सरकार पे उंगली उठाते हैं, गलत है, क्योंकि अब जो देश पे आएगा वो अपने पे भी आएगा। लेकिन हम का सुनत है कि सरकार कहत अपने पास बाटला बहुत बा गए। नहीं, सरकार तो कह रही है आवाज ये कम कर। कि अपने पास तो बहुत पर्याप्त मात्रा में है, लेकिन कुछ जो लोग हैं इकट्ठा करके रख लेते हैं, ब्लैक करने के चक्कर में लगे हैं, यही लोग ज़्यादा परेशानी खड़ा किए हैं। अउर जौन पेट्रोल पंपवा पर लाइनिया सब लगत है, बड़ा बड़ा ड्रमवा लेके जात है, एकरे विषय में का कहे चाहत है? अभी तो इतना ज़्यादा दिक्कत तो नहीं आई है खैर, मगर कुछ लोग हैं जहाँ परेशानियों का सामना करना पड़ता है, और कुछ अपने ही समाज में ऐसे लोग हैं जो कि गलत रूमर उड़ा देते हैं, लेकिन ऐसी समस्याएं भी आई नहीं हैं हमारे भारतवर्ष में। आगे जो आएगा देखा जाएगा। संघर्ष करना हमारा आपका कर्तव्य है। कुकर लेके जात हैं सब, बड़ा बड़ा ड्रम लेके जात हैं, 10-20 लीटर के गैलन। ऐसा तो कबहूँ ना केउ भराई भराई रखत रहे, अब काहे भरावत हैं सब? अब है कुछ नहीं समझ में आवत। अगर देखिए वर्ल्ड में अगर कहीं कुछ दिक्कत होगी तो उसका जो है असर अपने भारत पे तो पड़ेगा ही मान्यवर। अब कुछ न कुछ तो सहन करना ही पड़ेगा। अब क्योंकि भारत जो है, अब अकेले तो पूरे वर्ल्ड में भारत तो अकेले राज नहीं कर सकता भाई, कहीं कहीं सबको साथ में लेके तो चलना पड़ेगा ना। तो कुछ न कुछ तो बौछार आएगा ही, कुछ तकलीफ तो हम लोगों को आपको होगा ही, मगर उसका सामना करना हमारा आपका कर्तव्य बनता है। अब करेंगे, जो आएगा देश के ऊपर आएगा, अपने ऊपर भी आएगा। अब हमारा देश का जो पीएम है, संघर्ष तो बराबर कर रहे हैं मोदी जी, लेकिन अब समस्याएं इतनी जटिल होंगी, लेकिन फिर भी तो बैठे हैं ना, अभी कोई दिक्कत होगी नहीं हमारे क्षेत्रवासियों को। कहे के मतलब पेट्रोल डीजल कमी नाहीं बा ना? अभी तो कमी नहीं है दुबे जी। अभी जब आगे आएगा देखेंगे। तब ई सब गैलनवा लेके और कुकरवा और बड़ा बड़ा टोपवा लेके काहे भागा जात हन पेट्रोल पंपवा पर? अब ऐसन बा, कुछ तो 19-20 होबे करत है। अब रच के केतनो गलती होए तो ओकर कीमत ज्यादा उड़ जात है। कभौं कभौं अच्छी चीज लोगन तक पहुँचे में समय लग जात है, लेकिन खराब चीज वायरस कितना फैल जात है। अरे हमरे बगलिया जौन है ना, हाँ। एक जने, वो देखा पानी वाला टंकिया जौन नाई बा है, हाँ। 25 लीटर का, ऊ लेके गा रहन भरावे फलाने। का कहे? हाँ, हम कहा कहो ई कहाँ लेके जाता? कहा हमरे पहचान के पेट्रोल पंप वाला बा, भराए के धई दे, ना हो सकत है ईरान और अमेरिका से लड़ाई होता है, ना मिले तब का करब? तो हो सकत है वो आगे बिना सोचत हैं, व्यवस्था समय से पहिले। अब जैसे कल अगर कोनो चीज करे तो आजे व्यवस्था बनावे के पड़त, वहाँ हिसाब से चलत हैं, उन्हों के सोच गलत नाही बाटे। लेकिन हम कहत है दुबे जी, अगर सब ऐसे व्यवस्था करे लगे आपन आपन, तो और सब जेकरे पास बर्तन ना आवे, ऊ का करे भाई? 5 लीटर, 10 लीटर पेट्रोल भराइ ले, उतने से चलत रहत, टंकी पर गर्दी न मचे और सबके मिलबो करे। तो ये अपने इंडिया में तो जान के सब भगदड़ करत है ना, हमरे हिसाब से तो। तोहार का राय बा? तोहार बात अपने जगह सही बा, हम मानत है, लेकिन अब का करबा, अपने हाथ पाँचों उंगली बराबर नाई बा। कौनो बड़ कौनो छोट बा। कौन आइगा? तो कतौ कतौ 19-20 चढ़ाव उतार जीवन हवई होत रहत है। तो पे विशेष ध्यान जिन दे। खाली आपन ही देखे कि आपन जीविकोपार्जन चलत रहे बस, दुनिया संतुष्ट रहे बस, इतना ध्यान दे बस। अब गलत सही तो दुनिया हवई होत जात रहत है। लेकिन सबसे ज्यादा मेहरारून के टेंशन होइ गया बा कि फिर से चूल्हा पे खाना बनावे के पड़े यार, दुबे जी। सब ज्यादा तकलीफ उन्हीं के बा, काहे से आँखी में धुआं लागे। ना? बड़ी तकलीफ बा। अब कहे के मतलब ई बा, अब हमारे पीएम जी जो है उज्ज्वला योजना लई आई के औरतन के जौन बाटे बहुत अच्छा सुख मिला कि धुआं से बचत होई लाग, आगी नाई फूके के पड़त फुकनी से, तो सब त दिक्कत रहबे किहा। अब जौन बाटे, अब फिर अगर वही पे आवे के पड़े, तकलीफ तो होबे करे। तब जैसे मान ला हम तू के कहूँ आज के 20 साल पहिले साइकिल से चलत रहे तो अच्छा लागत रहा, लेकिन अब आज बाइक से चले लाग है तो समय के बचत होत है और अच्छा भी लागत है, मेहनत ना करे के पड़त। लेकिन अगर पेट्रोल ना मिले तो फिर साइकिल से हमें तो वहीं चले के पड़े, तकलीफ होए कि ना होए, तो वह चीज औरत पे भी लागू होता। हाँ दुबे जी। तो मतलब मोदी जी के का तोहार राय बा सही, मतलब कुल समस्या हल कर देंगे ना? अरे यार, हमारे मोदी जी जो ऐसे पीएम हैं भारत के, कोई संकट भारत पे आने नहीं देंगे, आप निश्चिंत रहिए। ना? बस, बस, अरे वो आदमी भारत को, हमारे क्षेत्रवासियों को, भारत के नागरिकों को भारत रत्न मिला। मोदी जैसा न मिला है, न मिलेगा कोई, इसलिए वो आदमी सबको देख रहा है। तकलीफ किसी को नहीं होगा। अब थोड़ा संकट जब आता है तो सबको तो झेलना पड़ता है। हाँ। अरे, लड़ाई रुके वाली ना आवे का? अभी वर्ल्ड वार हो रहा है, अब उसमें देखो क्या होता है। वर्ल्ड की बात है, संयुक्त राष्ट्र जो है, अब उसमें देखेंगे क्या होगा आगे भविष्य में। अभी तो सही चल रहा है सब। तो देखो दोस्तों, हम और दुबे जी मिले हैं आज, थोड़ा वार्तालाप अच्छा करत गए हैं। पुराने विचार में, जैसे कि गैस के बारे में बतावत गए हैं, पेट्रोल के बारे में बतावत गए हैं, जौन जेके जानकारी रही, तौन दोनों जने में आपस में वार्तालाप होइ गई। हमरे ऋषिकेश उपाध्याय की ड्यूटी जाए के समय होइ गया रहा, ऐसे थोड़ा गए फ्रेश होई। और भैया जौन बा हमरे दुबे जी दीवा से आई हैं, इन्हों जाए के बा। तो हम लोग आप लोग से जितना जने जुड़ा है, बहुत विनती करत है और बहुत आशा रखत है कि आप लोग भैया हमेशा ऐसे जुड़ा कर, आशीर्वाद प्यार बढ़ावे, लाइक कर, शेयर कर, हम उसमें आगे बढ़ावे। फिर हम लोग आप लोग से फिर मिलत रहब, जुलत रहब। जय श्री राम। जय जय श्री राम भैया। जय हिंद, जय भारत। जय भारत। बंद कर। 5 मिनट बाद होगी। 10-11 मिनट। बहुत रोका। हाँ, वो ना रुक पाई ना यार।